अरे, इनके का हो के भोंगा गावत हैं चौंगाऊ? अरे, हमारे जीजी। का भा, लगो के का इनके? लागी नहीं आएगी, जौन देखे हम देखुए रहे, वो नहिए चला गए। भले, भले, और कूदे रहें, चला, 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 भैया के बियाह पड़त है। ए बरधऊ, ज्यादा खुश जिन हो, समझ गए कि नहीं आए? भले, हमें मजा आएगी, ससुर तो बियाह होबे नहीं करे, रड़ुआ रहबे जिंदगी भर। हे बिट्टी। का भाई? कहाँ भैया के? भैया वहीं कतौ घूमत होइहैं। बुलाओ। बोला लेता ना, हम ना बोलाब, हम पढ़त ही। तोहार मुँह खाली खाए बदे बा बस? हाँ। हाँ, खाए में तेजे, बुलाए नहीं सकत, हम चले चिल्लाई बुढ़ाई दिया। और का? और का? का पढ़त हूँ? ई छापे वाला पढ़त ही। जवन छापा उ देख जात है, जवन लिखा उ पढ़ जात है। हाँ, देखत ही। हाँ, देखा, चश्मा बनवाई दे? नहीं। का देखात है भाई? हाँ। ए बेटवा, यहीं कतौ लागत बा, अबे देखा रहत बही। का हुआ बाबू? का हुआ है नाई, देखुआ रहा है तोहार। हरदमाई तो आवत है ना। अरे आवत हन, बियाह होए से आवत है, तब होए, खाए तुरंते थोड़ो होइ जात है। ठीक बाबू, जानता आपकी नहीं, हमार बियाह क्लियर हो जाए के चाही। हमरे ऊपर थोड़ो बा, देखुअरे के ऊपर बा। ये जान ल बाबू कि मई पार न होए के चाही। मई का, 13 महीने पार होइ गया, तोहार सकलिए देखत, तोनिए देख, हम भड़क गया थे। हे बाबू, रहे दे तना मोटका बियाह करावे के। तब आए बेटवा, आए बियाह, पतोह आई है, हमार सब सेवा करे। करे तो अपना मोटका है, बस ओकर बोले बनाई दे, अपने खा ले ही अकेले। अगर अपने बरात तो लिए आए न जावे, ये जान रहो तू। तोरे बराते जाबे नहीं करे, पता लाग दरवाजा खोले लाग मारो तो दरवाजा ही टूट गई। हाँ, ई सही कहा तुम। के कहा रहा टूट जाए? टूट जाए। सीधे उड़ जाए। बड़वार गाड़ी लेके आओ हम। बड़वार। मारुति थोड़ी जाए। इनकर बियाह है ना, बुलडोजर ले चल जाए, बैठ चल ही, हाँ। रच्चन टूटे ना। हाँ। दुल्हनिया को बैठा लो, खचवा में कैसे बैठा लिया जाए, ये सीटिये बैठ जाए ही। ना, सीटी ना, जौन खाना था, ओपे बैठ। उहे, उहे, जौन खाना सुढ़वा का, ओपे दुल्हनी बैठाई दे, हाँ। इनका बुलडोजर बैठाई दे ना। हाँ। चला, इनका पहले तय तो होए, तब वही गाड़ी किया जाए। रहे दे, तो हम तो कहते बियाह करे के, आ ये ना इतना खात हन, बियाह हो करिए, आ ना से इतना देखवारी भाई बे, आ चाय पानी बनवाओ तो पूरा खर्च हो जात है। पगलो तो कुछ ना किया, अभी हो जान, जितना पैसे दे दे, 1 रुपये ना दे तो का। हम ना खा पाए। हाँ, ठीक, मतलब, जिन मांगो फिर दोबारा हमसे। हाँ, ना मांगो बस। एक तो अठन्नी न मिले। वो जवन कमाता अपने मेहरी दे ले बहुत बे। हाँ। कमाता है। जानता, जल्दी हुआ जानता। कमाता है ये ना, बटहत रहा तू, हमरे ऊपर बियाह होई जात बा, चला इनकर बेटवा है, कराई दे ना, केहू आवत ना। ठीक, जल्दी क्लियर करे जानता है, हमें थोड़ा काम में हम लौट के आवत है। अब ये ने कहीं गैन भेजत है, आई जही तोका बुलाऊ। ठीक, जल्दी बुलाया जानता है। हाँ, लेकिन उल्टा पुल्टा वहीं ना बोले ले, अगर ना पता लग नहीं चला जाए। बाबू, तू जैसे कहबा, हम वैसे रहबे। हाँ, एकदम ठीक से रहा। ठीक बाटे, हम जात हई। हाँ, जा। अरे बिट्टी, बियाह होइ जाए, ठीक है ना? हाँ। ऐसे मोटवार मेहरारू कौनो होए, आई जाए। दरवाजा लेकिन चौड़ा करे के पड़े। दरवाजा चौड़ा करे के पड़े, करता नहीं आपन खनाई के। जैसे अगर एक एक जने पार हो जाएंगे, दोनों साथ हो जाएंगे, तो ना पार हो पाई ना। हाँ। हाँ, दरवाजा चौड़ा करावे के पड़े। हे, हे, उठबा? दिने और रतिये जब देखे तब सोवत रहत है मोबाइल की। अरे, पुरवइये चलत बाटे, ये दहिये पिरात बाटे, ये सोवा ही। हाँ, पिराए के हमार चाही ना, तनकर पिरात बाटे हो, पता न का कह के आई हन। नाही, धान में गए, पूरा धान निराई के आए बाटे, ये बतावत हूँ कहानी। हम तो देखत हई धान में घास गई नहीं ने। घास नाई बाटे, हम जामत हई ना, वही निकाल देई थे, ना बाढ़ जाए, फिर धान ना होई पाए। बुढ़ऊ दवाई छिड़के रहन, कहाँ से घास जामी आई? दवाई नकली लाए रहन बाबू। हाँ, तू जा असली ले आवा। अब हम दवाई ना बनावत हई घरे, ओकर प्रयोग करत हई ना प्रयोगशाला में, ऐसन दवाई डालब ना, पूरा धान जर जाए, खाली घास जामे, घास। अरे, घरे बैठे बैठे ना तू कुछ ना कइ पेबो, समझा? ना, हाँ, हमका लिए चला नैहरे। का करे नैहरे जाबू? अरे, हमरे भैया के देखुआर आवत है ना, लड़की देखे। देखुआर आवत है, उनका ससुर मोटकाऊ के बियाह होई वाला बाटे अब। हाँ, तू तो कह के निमुक गया, सोचता हमरे भाई के होई ने ना। उनका बियाह होबे ही न करे। इतना नहीं। हमेशा लिया के जाबू, बिना मतलब पैसा खर्चा होत है, देखुआ रही नैया चला जात है। हाँ, तू कहिए कमा ना पैसा जौन तोहर खर्चा होत, हमार बाबू के तो देत है। नहीं तो भाड़ा किराया लगा के ना जाए था, मर मीठा ना जाता लेके। हाँ, बाबू पैसा हमका दे रहा था, तो अपना लेके वही खर्चा उठावत है। खर्चा उठावत है, बतावत है, उनका बियाह होए ना, उनका ससुर कहीं जाए हिमालय वाले अपना संन्यास ले लिए। तू ही चला जा। हम काहे संन्यास ले, हमार बियाह होई बा। तो ओनहु खोए, अच्छा अच्छा देखुआर आवत है, समझ गया? हम जाबो अब ना। तो बाबू बुलाए ना। शादी कैंसिल हो जाए बिना मतलब का करे जाए? तो कैंसिल ना हो, देख दुखुआरी नहीं होतई। ओंकर हम तो कहत ही ना, हाथी उथी से बियाह करा, धथनी से। अच्छा, ज्यादा बकवास जिन करा, बताइ देत ही। हाँ, और का, बिना मतलब के मनई बोलावत हैं दुआरे बेइज्जती करावे के नाते। तू कुकुरी से बियाह कइली होता, का हमसे बियाह कइली है? हम उनके के नाई मोट के नाई बाटी है। नहीं, दिखाता है। हथनी से ना होए, वो पातर लड़की हेरत है हमरे भाई के। पातर नाई, ससुर को उनका कुछ नहीं मिले। गोर के पातर हेरत हैं, समझ गए कि नहीं? जब वैसे मिलबे नहीं करे, मोट मोट मिली तो बियाह नहीं आए देते हैं। गोर लड़की से करिहो, अपन शकल देखेन शीशे में। तू सही मोलटाई बोलता, हमार मूड खसकावता, नाहीं तब मारम ना चोंडा सोंडा फूट जाए ना, लिए चला चो मार के। ना जाबे, जा, जा चली जा अकेले। तो बाबू हमका अकेले नहीं बुलाएन, तू को बुलाएन है, काहे दमादो के लिए जाओ बिटिया? हम का निकाह जाब हुआ करे हो? तो चला देखा और का, पानी वानी दिया सबके। हाँ चला। हाँ आवा। पानी दे बिना हम बना बाटी है। और का करबा, चलबा हुआँ खाबा का है कढ़ैया? और का हम खाए सो चम्मच, चला उठा। हाँ। बकवास जिन करा। आवा जल्दी से। आवा तही हकड़त हा। लाद लेबू जवान आई है, जब नैहरे जाए लगबू बैग भरा रहे, और लौटत के ना कुछ मिलत नाई नैहरे से। आ भैया पैसे नाई देते हैं हमरे? हाँ नहीं है भैया तोहरे पैसे। नाई देते हैं, हो लेके चला आवत है गजब। और ढोऊ ना एक जगह ही पूरा मैं ढोवत ही है। तो का भा ले न चलबा त केहू लगबा? नहीं ले चलबा केहू लगबा, भाई हम काज गुस्सा जिन लगवावा। हमार बैग नीचे उतरे के ना चाहिए, समझ गया कि नहीं? रोबात है। रोबात हम फेंक फाक दे भाई, हाँ, धनवा में खेतवा में। धान में फेंकबा त ना हम नहीं लेबै, ठीक है तोसी? नहीं ले हैं यो। काव ली नहीं हो मैं, बाटे जौन बाटे छार मुनक्का, काजू बादाम उहे बाबू खातिर ली नहीं। बाबू खातिर ले जा, उहाँ कुछ मिलत ना आई। नाहीं, नाहीं मिलत, जवन चाहिए और नमकीनिया नाश्तवा करत, मिठाई ठीक है, तो उ नाहीं जात है। दो दो रुपये खिया देथन, बहुत ज्यादा नाहीं खियावतन, ठीक बा, आवा। हाँ, मार तू दे देत है। ए भैया, ए बाबू, दरवाजवा खोला, ई फटकवा। सुनतउ नाहीं, एक त घामे में ना मूड़ जर जात बा। का दीदी? का भाई? हाँ भैया, आइए। का जीजे, का लेके आया है? का लेके आया? मूड़ जिन खसकावा, पकड़ा है का? आई हाँ, हाँ, सहूर ना सिखाया गोड़ ओड़ धइले। देखा, हमार बियाह पड़े वाला बाटे, हम गोड़ ओड़ न धरबे। ज्यादा हमरे भाई के रोबावा जिन करे, समझ गया कि नहीं आई? बड़का बियाह पड़े, ससुर के बियाह नहीं आई उठा तो बिना मतलब बियाह करत है इन्हें। देखा, बियाह शराब उराब जिन जानता है। बा बियाह कौनो जिंदगी न हो जाना कि नहीं आई? अढ़ाई में नटाई खाए लेबे, हिरसबा ना खाए में। हे, ताना मारत है, काऊ खियाई दी ना हमरे भैया के। हम खियाई चाहे अपने बापे खाए खात है नहीं। तो के हो तू कहे वाला? आई है ना। देखा तो दीदी का बोलत है ना। हाँ। कोल्हू बस चढ़े बा, कोल्हू ये सही से। अरे भैंसो, ससुरारी में आई है, सही से बोला, सहूर से बोला। चला कहते मुर्जिन खसका बा, हम लौट जाब यहीं से। तो लौट जाता काहे ना, हम तो नैहरे पहुँची, जा। नहीं, अब आई बाटी में पानी नहीं पी के जाबा। हाँ, तो काहे के? का बेटवा? ला बाबू। अरे, तो हमरे ऊपर का धरता? रू दिख, धरा, बाहर, बाहर धरा, बाहर धरा। हे भाई, ये कमाए जाता का? हे, आइहन, खुश रहा, खुश रहा, या आइहन। का बाबू, भले हा? हाँ, भले हे। बड़े मौके से आई गया है। का भा? देखो, और आवे वाला है, जा बाजार से मिठाई लेके आवा। अरे, तो हम दमाद अही, पानी उनी पियोगो, बस जाए पहले बाजार में, भाग जाए, घामे में आवत अही है। अगर मिठाई लेबो, तबे पानी मिले। वही अरे, ये चोंगाऊ के था बिना बाटेन है। ये चोंगाऊ न साइकिल सीखे, न गाड़ी दाएं साइकिल सीखत रहे, न गिर पर साइकिल एकदम चूर होई रहे, फिर से उनका साइकिल ना देहे। आओ न टहिल हुलवावा करे इनका। अरे, तो हम खियावत है, कौनो भूखा ना मरत मार तोहार बेटवा। थोड़ी खाते, हम आपन खाते ही, हमार बाबू खियावत है हमका। और का? तब हमरे बापे के भाई के ऊपर चढ़ा रहा था। वैसे आवे के देखा था, वो आई ही, अब कहतन जा बाजारे। ते इसे लड़ जात है। और कना जाए? बाजारे जा तुरंत, मिठाई लेके आवा ना, हाँ। पानी ना मिले। तो तोहें चला का होता? हम काहे चला जाई? मतलब इनकरे गोड़ जा हमरे बेटवा बा, हम सुने दमाद हमार आवत हैं, आवत हैं केथा बदे, कुछ काम करबा ना। काम करे आई बाटी हम, मतलब देखुआ रहा होता, हम अपन ही देखब। देखुआ अरे, इनका सेवा करा। जानता है, हमरे बाबू बुढ़ान है, ना जाई हैं, काम ना कर पाएंगे। दमाद फ्री में ना आई बना, समझ गए कि नहीं आई? हाँ। आज बायल है खटाई आई ससुरारी में हो, लाज लिहाज गाँव समाज देखी का कही है। के चीन्हे तोका डगरे में? हाँ, हाँ, सही कहे बाबू, क्यों नहीं और का? जा तू बैलवाइन के नहीं। ठीक है, जा जे लेके देखे कहे पता न के है। तो पैसे उसे देबो, कैसे चला जाए? हाँ, पैसा ला, जा जल्दी बाजार से लेके, जल्दी लौट के आया। ना तो ये घूमे लगा कहता हूँ। बाबू, ज्यादा पैसे जिंदगी है ना, लालची के हाथ पिए ले गई। मिठाई महंग बा, महंगाई चलत बा, ला, 500 रुपये ला। 500 कौन मिठाई आए? 20 रुपया दे होता, 500। ला, 500 और। जा सुजानगंज के ना, आइटम बम ले आया। हाँ, ले आऊ ना, दगा दे ना, दगिन जाऊ तो है, छितराए जाऊ। अरे बैलाऊ, दगावई वाला ना, खाए वाला चीज है भाई, तू कहाँ आँखी देखे यहाँ? कहो बाबू। हाँ। काम का पैसे देता, अपने पैसे ना लाए पे ही। हाँ, सही है, पैसो दे। यहाँ कमाए तू? जीजे आके तब दिया है। तो जीजा ही, हमारे पास पैसा ना बाटे, कैसे भाड़ा किराया लगाए का गेहूं बेच के? जब छोटवार सार है तो खर्चा करे चाहिए, बिहान तो ऊपर ले भी दिया। बाबू, का बा हमका चाही? जौने बैले ला बियाह कीने ना, कमाई ना जाते न, वही जौन घरे के राशन पानी रहत ना, वो बेच देत हैं, जौन कोटा क मिलत ना, वो बेच देत हैं। का खात हैं? का खात हैं? गाँव गाँव से मांग के लेके आवत तो खात हैं। ये भंडारा उंडारा में जात होई खाए। हाँ। पक्का। हाँ, हाँ, देखा था तू भंडारा में जात ही है। जब घरे ना तो कहाँ खात है मोटा? चला ठीक, बकवास कर, जात ही हम। हाँ, जा लेके आओ, जल्दी आया। का भाई, घर ही है ये? हाँ, घर ही है। सही में? हाँ, पहुँचे नहीं क्या भाई? लागत बाटे ये है, घर तो बड़ा बढ़िया बाटे, लड़को बड़ा बढ़िया होए। हाँ, सही कह रही, उतरबी तो कुल बात होए, यहीं बैठी रहबू? अरे तोरी नहीं चिलकापट से ना होए लड़को, चला। चल। हाँ, आवा। जानता है बाबू? हाँ, बोला। जौने दमादे ला बियाह कई दीन है ना, कौनो सुख नाहीं मिले, समझ गए? केस कौनो सुख नाहीं ने? का करे थे, कुछ नाहीं करते हैं, सिर्फ एक कढ़ैया खाए कोई पसरा रहत हैं घरे में। कौनो काम नाहीं करते न? कुछ नाहीं करते, न खेते न बारी, हमहीं जाए खेत बारी कुल करी थे। जा, जे लेटा रहत ना, रोगी बन जा, तू काम करत रहबू, तोहार शरीर बढ़िया रहे। हाँ, तो रोगी बन जाई तो हम कहाँ जाबै? वही तुहूँ खाओ, जौन होए पैदा। हमहू चली वही नैहरवा। Good morning. हाँ। खुश रहा, खुश रहा। ए पगली, ये पागल है क्या? ठीक से नहीं बैठ पावत है क्या? ते वहीं बैठ। हुआँ बैठे? यहीं बैठे हो, यहीं बैठे हो। बाबू एक दिमाग को पगला गए थे एकदम। कतो जात नाते बात रच बाबू, इधर आ जा। हाँ, बैठ। तोहर बाबू है ना? अरे तो बाबू अपनो लागेन तो। अच्छा, चलो। और यार, आ जरा जगह बा। और बाबू? और ठीक बा। गरमात है क्या तोहरे? गरमात से दुनिया के गरमात, हमही के ना है। लाइटिये कट गई, पंखो बंद होई, तबे गरमा ही ले आवे। भैया, हमका जड़ात बाटे, रजाई उजाई ना लेके आया। जा, जा, गाड़ी फूक दे, बर जाए, जा। ताप लियो है। दम माचिस ये? हम का माचिस ले आई? एकदम ही पागल ये हो का, इनकर दिमाग ना आई है। पता नहीं दिमाग बात नहीं आए, बताओ। तोर दिमाग बा? तो कहता मतलब माचिस लगा के गाड़ी फूक जात है, अरे ताप जात सुनबू है। पहले हमार बतिये, तोर दिमाग होत ना, एक आँख हमको उधार दे दे ना भैया। उधार दिमाग ना मिला, समझ गया? जाए दे, बात बकवास छोड़ा। लागत पैदाइशी की छोड़ा बकवास, अब आई गए हैं देखे ने। पहले पानी मंगावा, पानी पिए सब। तो छोटकी बिट्टी के बुलावे ना। ए बिट्टी, बा घरा में? हाँ, बाटई। बिट्टी। का हुआ है? पानी ला, पानी। वो देखा, लड़की देखुआर आई गए हाँ, हैं। आई गए, जा। ए, ये इनका? ये दोनों जने हैं। अरे, लड़की ना है, दोनों जने आए हैं। अपने भैया के, तोहरे भैया के देखा। दबिले से मुँह ले हैं, बस दबिले, दबिले। बाबू हो। का? अरे राजू, यार तू पानी निछान मंगाउबे, छेना सेना कुल मंगाउबे कैसे? और का? जाए बाबू लेके आए पानी। हाँ, पानी लेके आओ, लेके आओ। पानी के साथे साथे मिठवा हुआ आवा, समझ गया? तो बाबू पानी, पानी चिल्लाता सिर्फ। तो पानी कैसे नाम ही ले जात है? ले आओ जल्दी से। सहूर नाहीं इनकर सही। करे कई एहन का एहन? सही कहता बाबू, एकदम पगली। लेके आ बेटी जल्दी। अरे आ तू महारानी। भैया तो ओकर ठेसर कहतन, कहतन ठेसरे एहन का। लेके आवत है ललका, ललका चलावे में देर ना लागे का? हाँ, नल चलावे में देर लागत है। हेवा देखा सबकिन। हे चटकाई लियो। का भाई? बिस्कुटवा कैसे उठाई लियो? लागत प्लेटवा हाँ, तो खवाई पानी का। लेके आई हूँ, हमका सब दी, तो कभी दिन आई आए। मीठ बा का भैया? हाँ? तीत बा कि मीठ बा? अब हमें पता ही नहीं चलता कैसे लागत क्या है। और मैं जहर घोरे, जहर। भैया, तू ना 100 साल खोई जावा, क्योंकि जहर घोरे हैं। चला, कौनो दिक्कत ना, 100 साल। हम ना खा बिस्कुट फिस्कुट, तो जुठा ए रहे हैं। बाबू। हाँ ना। उ तो गब लौटबे ना कि मिठाई लेके। वही बतिया हम तोहसे पुछवइया रहे। कुछ हम लखत आई, आई गया तो बेसब आई गया ना, बहन सोखई पानी दे, तब ना ठीक तो बिस्कुट दे एक पर। बाबू जानता है? हाँ। लड़के बुलाओ जल्दी तो। पानिये पी ल बोलावत ही। पानिये पी ले तब और कितना पीबे? भैया तू बहुत अतकान हा के। हे भैया रच खा ले हमरा हाथ। हम ना खाबक। रच के। भैया हाँ रच। हम रच खा ले, रच प्लेटो ठूस दे भाई। कहाँ रे, तबीयत खराब हो जाए हमार। अरे रच। अरे खा ले तो कान तो ही। नहीं कह दे खा ले। हट जा, हट जते। बाबू। हाँ। बोलौता यार लड़कियों तो यार मैं उभा है, बैठ ए गया। बेटवा। हाँ, ए, बाबू। आई गया, सुनत रहा, आई बियाह करे में तेज बकी। गोड़ धइल, गोड़ धइल, दूर गोड़ धइल। खुश रहा, खुश रहा, जिए निके रहा, एकदम, एकदम तोहरे ना, और थोड़ा मतलब पतरा, और थोड़ा मोटा आई जा। बाबू नहीं, नहीं। हाँ, ऐसे बहन देखे आई हन। देख लिया ना, पसंद है एकदम बढ़िया ना। और बढ़िया है? हाँ, एकदम बढ़िया है। तू तो ऐसे पूछा था जैसे वो गूंग बहिर हैं। तो चुप रह, तू तो बढ़िया रहता, हम पूछी उछी ने, शादी हमरे बहनी खोए, तू करबू उनसे? ए, मतलब हौवा जिन। आराम से। उल्टा जिन बोला हमरे बहन के, बताए तही। अरे पकड़ो, आम अमरी ना भैया, दिखाई जाता। ए, इनसे के बियाह करे अपनी दीदी के? आपन दीदी एकदम राठा है, सही नहीं पातर के। ये तो देखा था एकदम हाथी बहन, हाथी। खात होत कि नहीं? भैया, ना खाई ज्यादा, जानता तसे ना खाई दिन भर। ए भैया, हे, तू रच के ना खाना ना खाए जा, आंधी आए तो ना उड़ी जाबा। पढ़े उढ़े आ कि नहीं तू भाई? पढ़े नहीं आए, पर लिख ले बस। हाँ? लिख ले बस। चला ठीक, गोड़े से लिखत, हाथे से? हम मुँहे से लिखिन, मुँहे से। चला ठीक है। और कुछ पूछे के हो तो पूछ ले। सामने बा, पूछ ले जौन जौन पूछे और तोरे बहिनी के सहूर बा कि नहीं खाना वाना बनवाई की? भाई, इतना मोटाई गए हन, के इनसे शादी करे अपने बहिनी, बतावा? अरे, कुर्सी में से निकल लेवा कि ससकई रहा वही में। अरे, हम तोहसे शादी नहीं करवाई, तोरे बहिनी से करवाए। बरधा भैंसे से होई गया है, तोसे अपने बहिनी से शादी करब हम? हे, सुना, झगड़ा जिन करा, आराम से पूछा। अरे हे कलूटा माई, तू तो शांत रहतू ना, तब बहुत निक रहत। देश के माई, तू ज्यादा बोला जिन, बता देते आई, और देखा लड़के झगड़ा कराई, लड़के देखे आई ही, कलूटा के नाई देखे आई ही, जो रात जाई डरा जाई हम। हमार भाई गए, समझ गए कि नहीं आई? हाँ, तो तोरे भाई में और तोहरे बहुत फर्क बा, ठीक है? वो गोर के है और थोड़ा मतलब तोरा रतौनी होत, काम होत, जमीन होत, गोर के दिखाता है। अरे झगड़ा ना, जहाँ दूर मेरा और दीदी बहनी होबे करत है। हाँ। अब कुल छोड़ा है, बतावा पसंद है कि नहीं आए? जानता बाबू? हाँ। तहार बेटवा हमें न रच्चो नहीं पसंद है। हे हजे पिट्टू, तू मालिक ना या हम मालकी नहीं? हाँ तो बताओ, तहिन बताओ। बताई नहीं, रच्चो ना पसंद है हमको, रच्चो ना। एकदम मोट के हाथी असन कुंभकर्ण की ना, इतना खाई है ना, अगर बराती में जाए इतना पूरा बराती भर खाना नहीं छाप ले ही। बाबू देखा था का बात बात ना पसंद होत ना, ये तो दुनिया भर के उल्टा पुरान न करा। बिट्टी बिस्कुट धइया भाई, पी लेना, धइया। धइया पानी पिए, जब पसंद ना आए, का बिस्कुट खियाई जाए। बाबू जानता है, लड़कियां में पसंद ना आए, शादी उदी ना करे, हम जाते हैं। तुरंत उठा, तख्ता मार गरुआ, उठा। ना पसंद जा। ये जाता है ना, जैसे अरे भाई, ये रहा यार, दे, मान ला। शादी बियाह में चुप रहो, दे बहन। वह पलेटवा चोरा के ले गई। का करी बाबू, का कहा था? ओकरे ही बियाह करब, देता पलेटवा चोरा के लेके चला गया। शांत रहा भैया, तोहार बियाह ना गदही सोई जाए। हाँ। सब मिले, लेकिन बहिन न मिले के चाही, जवन जर खोदत हो भाई। का रोवत ह, जैसे लागत बियाह ही न होए, 52 जने यहीं अबे तोहर दुआर छेकई। जानता बाबू, हाँ। हमार बियाह न होए, हम कैसे रहबै? यस, कैसे रहत, जेकर बियाह ना हो, रहत ना, दुनिया छोड़ चला जात बा। अब एक मिले आए सर, मोहनम नहिया चला गया। नहिया, ओकर नाय पसंद नहिया, तो दूसर आए। बाबू, हमरे लगत सेहरा ना बनाए हमरे मूड़े पे। कुल देश में लड़की सिटिक्किन ना है, मोटा मोटा ही, काहे ना मोटवार वाले हैं, बियाह होइ जाए, रोवत है झूठे के। भैया, तू तो एकदम जैसे नीन के लड़किया रोवत है, अब जनब जैसे बुढ़ान जाता, उमर बीती जाता, बियाह है बाते। रे मोरे राम रे, इतना तो हमरे बियाह के ना रोए रहा, जितना रोवत है तू बियाह खातिर अपनी। तू बिट्टी हमें बहुत मारत रहो, ना तोरे बियाह में ना रोए। अच्छा, अब रोवत है अपने बियाह खातिर, हाँ? अरे बेटे, हमरा हरदिया में लागे। अरे, हम हरदी लगाई देब ना तोहरे, का टेंशन ली ना हा। भैंसिया से बियाह कराई देब, जाना। तू दीदी का कहा दो, गलत कहा दो बहुत। अच्छा, चला, कानी कोतर रहे, वो से बियाह कराई देब। ना, हम कानी कोतर ने कब लंगड़ रहे, ठीक रहे। तू स्पेशल मिठाई कि नहीं हेरा तहात, कहाँ से मिली ही बोला तहा? ए भैया। हाँ दीदी। टेंशन जिन ला तू, तोका लड़की ना मिले ना, अपन भैंसी के बहरे खड़ी वोसी बियाह हो जाए। पागल हो गया लगा नहीं क्या हम तोका? तब तू तो भैंसियन के ना आया। हमार बियाह ना पर तुझे मजाक उड़ावत हो हमार। तो एक नाते कहते रोवा जिन। तोका हौसला बढ़ावे चाहे, तुझे हमार हौसला कम करता हो। अरे इनके का हो के भोंगा गावत हैं चौंगाऊ? अरे हमारे जी जी। का भा, लगो के का इनके? लागी नहीं आएगी, हम देखे, हम देखुए रहे। वो नहिया चला गए। भले, भले, और कूदे रहे, चला, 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 भैया के बियाह पड़त है। ए बरधऊ, ज्यादा खुश जिन हो, समझ गए कि नहीं आए? भले, हमें मजा आई, ससुर तोहार बियाह होबे नहीं करे, रड़ुआ रहबे जिंदगी भे। तोहरे शराब पाए, तू जरा जब आवत तब हमार साथ नहिया उठत है। शराब ना हो, नटैया में घिउ चापा, 1 किलो घिउ खात है। 1 किलो ना खाई, 3 पाव खाई थी। 3 पाव खा, 3 पाव में वही एक पाव कम बाटई है, भले ना बियाह पड़ा। तोहरे तो हुआ ना। ये का की है? बाबा, हमार शादी करा। मिठाई सिठाई मिले ना, ये पैसे हेराई गए। कैसे हेराई पैसे? जात रहे डगरी मानी आई गए उड़ के पैसे। हाँ, ऐसे उड़ गया, जेबो में से उड़ गए। अरे बवंडर आई के जेबो में जानता, हिले बवंडर ऐसे नाच के ना उड़ाई के चला गया, हम पकड़ नहीं पाए हैं। तो गजब कला बताए। अच्छा चला, छोड़े। जाना तू तो बच गया। हम बचा गया, तेरा घरे चल मार दो, बैग ले गया। बैग? हाँ, बैग ले चला घरे, जब बियाह ना यही उठत का होए, इनका शकल देखबो। दीदी जानता हूँ, तू जा, ये इनका जा भगाई जानता हूँ, हमारे ही रहा। बियाह नहीं पड़े तो रोवत हा चोंगा कि नहीं आए, बो बो करत हा, भैंस बा। जीजा अपने बहनिए से कराई देता ना है। हाँ, तो ही होश में बोले कहीं इनका। अच्छा भैया, टेंशन जिन ला, कहते लाल, जौन लंगड़ उंगड़ होती ना, वही से बियाह कराई दे। हाँ, अरे कराई देबू, अरे तू ना कुछ ना कह पाऊ, चला घरे। ए टकलाऊ, चला जा, कहते ही, इनका जिन लिया जा। नहीं चले घरे, बस चुप मार के चला। अरे तो बैगिया ले ले, खलियान आई है ना भाई बाबू। खलियान आई, अभी तक ना खलियाई पाऊ है। तुम अब सब बिजी बाटे ना। रहाई जा, बैगिया ले ले, 10 रुपया। बैलवा नहीं रोत है, नहीं कहीं सहूर सिखाए बाटा। ये देख, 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 घूमे गाँव में देख ले। खुशी है, सब बहुत खुशी अगर होई जाए तो ना बत रो, रो, रो। रोवा जिन भैया, तू सोमवार भूखी रहना सावन के ना, तो बियाह हो जाए। हाँ, अरे जानता है, पूरे साल में भूखा रहा सोमवार। हाँ। 16 सोमवार से ना हो पाए, जानता है? जानता जीजी, हमरे आधा घंटा बाद भूख बहुत तगड़ी लागत है। तब ससुर तो बियाह ही नहीं हो, भूखा थे जब। ठीक बाटे, हम सजात बाटी है, अब अपन संभाला ही, चला। बैगिया बाप पहचान बैगवा रहाई दही, ढोही थक जाई। हाँ, चला घरे। फिर ले आपकी वाला बैग काटी। अब रहा दे भाई के। ही, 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 ही लगाए है। हंसा दहन जैसे। हाँ, वो जान के रोवत हन, जानते नहीं। चल, हम सब चल जाए, रोवा जाए अपने चुप है। भूखी रहे, खाए दो ना, चुप हो जाए।